अच्छा ले, यहाँ चुराए है, वो ले, खोला ही ले। मरवावा तू, मरवावा, हम तोरे साथे ना मरवा पाउब। अरे हे यार, अरे कहाँ? ऐसे चला था, कुछ सुनबे भाव भजन के, ऐसे पैदल चला चलबे ऐसे। भाव भजन सुनबे? हाँ, और का? पता है कि रास्ता बढ़िया से चले जाऊँ ना है। सुनाई फिर? हाँ, सुनाओ, बढ़िया सुनाया कौन? है ना, एक कथा में। रघुबर केहू ना बिपति ऐ मा साथी। अरे पहिली बिपत राजा दशरथ क परि गे। राम लक्ष्मण सीता भय बनवासी, रघुबर केहू ना बिपति ऐ मा साथी, रघुबर केहू ना। बैठा, चेला। अरे चेला। का भा बाबा? थक गए चेला। थक गया, बैठ गया। अब बुढ़ाई अवस्था आइगी चेला। अब थक जाइत है। अरे दूसरी बिपत राजा हरिश्चंद्र क परि गे। अरे हे बाबा, पूजा पाठ कइके चल के कुछ पेट पूजा बिना कुछ इंतजाम करा सौरी भौरी के। सौरी भौरी ना कहते हैं चेला। हाँ। अरे बच्चा, ओका भांटा भौरी कहत है। नाही जाने बाबा। हाँ। तू अपन भांटा भौरी के इंतजाम करे। और हमरे लाग गए बा ठंडी, हमका सौरी के इंतजाम करे। राम, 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 राम। लैट्रिन वैट्रिन करे ना, एकदम पातर के ऐसे जान लगे जैसे पानी खलखलात। राम, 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 राम। तब हाँ भला करे, हमहू कहा चार डंडा कतो देवउब्या। एस ना कहा जात, भांटा भौरी कहा जात है। अब हम तू संत ही। हाँ, ठीक है। सौरी ना खावा जात, मछरी ना खावा जात। तो लेकिन हमरे बहुत जोर जानता है, ठंडी लाग गया है। ठंडी लाग गया है तो ओका दवाई कर ले, और तो ओका एक जड़ी दे दे, उसी कर ले। ऐसा करा है ना, अगरबत्ती जलावा। हाँ, लाओ। हाँ, जला दे। ए बाबा, हमसे जले उले ना। ला चेला, हम जलाई। हाँ, तू जला दे। अरे आवा मोर मयरिया हो, नमरिया डगमगाति बा। अरे आवा मोर मयरिया हो, नमरिया डगमगाति बा। जय माता रानी। हे भोलेनाथ शंकर भगवान, मालिक कष्ट काटे हमरो सबके। चलत ही अब भिक्षा उच्छा कुल माँगब, देहा खूब ढेर के, दुनो जने चेला हमहू खाई कमाई। चलत ही धंधा करे, माँगी खाई कतौ। चेला? बाबा। खाना एक धइले, चला आवा चली। चलो। चला चेला। भगत के बस में है भगवान, चाहे राम कहो चाहे घनश्याम। भगत के चेला। हाँ बाबा। आए तो गा ही। गाँव दिखात बा। गाँव आ गया है। वो घर चलावा चली। चला। माँगा जाए चुटकी भे। चला। अरे कहवा तोहर नैहर सखिया, कहाँ हमर ससुरारी, कौने छैला का दुलारी, नर से नारी बन के ना। चूड़िया बेचै कृष्ण मुरारी, नर से नारी बन के ना। के हाय? के आ भैया? आवा माई। हाँ भैया। और ठीक है माई? हाँ बाबा, ठीक है, का ठीक है, नहीं ठीक है। का भा माई? बहुत परेशान है भैया। माई परेशान तो तू लागत गया है। हाँ। माई, तोहरे कहत बताए दे, बुरा न लागे तो। बतावा। तोहरे दुइ ठे बिटिया हैं माई। हाँ। बेटवा ना आए हैं? नहीं। खर्चा बर्चा बहुत उथस चलता है तंगी में। हाँ। हैं? हाँ। का करबू माई? अब माई जा भिक्षा ले आवा, भिक्षा दे, हमहू चली। आवा जल्दी, दूसर दुआर देखी जाए। का माई, बहुत ढेर देत है। जवन बा बेटवा तवन देत ही, जवन हमरे बा। ठीक है, जवन ला माई। ला चेला। चला, जवन बूढ़ा ग्राम देही। हाँ, जवन देही। अब चला, दूसर दुआर देखा जाए। चला। बाबा। सुनाओ चेला, सुनाओ। चला। अरे सरकाइ लियो खटिया, जाड़ा लगे। का भा बाबा? अरे चेला। का भा? कतौ मारा जाबे, सरकाइ लियो खटिया जाड़ा लगे, ए का गउबे तो? अरे हमका इहे आवत है, तू जानता है चेला। नहीं, एका सब ना गावा जात, भगवान वाला गाना गावा जात है। तो भगवान वाला तुहन गावा फिर। हथवा लेहे कमंडल बन कई धरे डगरिया, गुदरिया गल में डाले भरथरी। हे यहाँ ई मलकिन। कहाँ मलकिन? हाँ बाबा। बहुत अफसोस में बैठी यहाँ मलकिन। का बताई बाबा, जनते यहाँ बहुत। मलकिन, कहत बताए देई, हम तो तोहरे दिल के बात जानत ही। सही में बाबा? हाँ। अच्छा बाबा, बतावा फिर कुछ। तोहार सास ससुर तोहका परेशान करथिन ना? हाँ बाबा, कहत तो सही है। हैं? हाँ। बहुत काम खटावत हैं। हाँ बाबा, सही कहत हा। तोहार मूड़ पिरात है? हाँ, हमार मूड़ तो बहुत पिरात है बाबा। हैं? हाँ। कमर उमर दर्द करत है, गोड़ हाथ दर्द करत है। हाँ बाबा, सही कहत हा। तोहार मनसेधुओ तोहका नाय मानत। हाँ बाबा, मानते तो ना, ई बात हकीकत आटे। हमका बहुत मारत हिन। हाँ, हम सब जानत ही, तोहरे दिल का हाल हम सब जानत ही बच्ची, तोहरे दिल का हाल। हाँ बाबा, कहत तो सही है यहाँ। तोहरे लड़के ना होता है ना? हाँ बाबा, कैसे तू जानत है? सब जानत ही बच्ची हम। कहत ही बाबा, कौनो जुगाड़ होत तो बतौते। जुगाड़ तो बा बच्ची। ऐसा करा, तू जा हमका दे, फिर हम जुगाड़ एक कई देबे। बताई मालकिन। हाँ। तू हमका दे कुछ, तहार व्यवस्था कई दी। का बाबा बोलत हा ए? अरे कहत ही कुछ गेहूं चाउर दे तो तहार। हाँ, तो ऐसने कहि दे कि गेहूं चाउर आटा पिसान दे। हाँ, उहे कहत ही। चला ठीक है, खड़ा रहा, आवत ही लेके। बाबा, कहत ही, मेहररुआ घर में गए बा, और वही घर में देंगे जाई ले ली। काउ ले लेबे सारे? काउ ले लेबे? भिखिए। भिखिए के नाम ले लेबा करा पहले। ये गेहुआ है। चला, ये दे दे। ले चल। ले, हम खोलत ही डाले। का बाबा, ये कहत हा? बोरीवा, बोरीवा। बोरीवा खोलत है, तो बोरीवा बताए देवा करें। हाँ, चेला है, समझ जइहीं तो। अरे बाबा, तनी सहूर सिखाए दे। नहीं, सहूर सिखाए देत ही। कहत ही? हाँ बाबा। अबहीं हम संझा की आउब, पूरे गाँव में भिक्षा लइ लेब, और वहाँ से लौटब। ठीक है बाबा। और जब लौटे लागब तो का और झाड़ देब, तोहरे लड़किया होई जाई। चला बाबा, कहाँ बाटेन, कम से कम हमार मनोकामना पूरी हो ना जाए। पूर हो जाए। अब चली बच्ची, हम चला बाबा, लइ ले, लइ ले, हम लखत रहब, आज इंतजार करत बैठी रहब, कतहूँ जाब न खेत। ठीक है बच्ची। ठीक है बाबा, अरे का करे रहा? रेडी। का करे ये सब? अरे बाबा हैं, भीखी का आए रहन है। भीखी के नहीं? बहुत जानकार बाबा हाँ, तू का जाना? जानकार नहीं, घंटा हाँ। तोहका नीक बात बताओ तो कानी का छौछिया जात है। छौछिया ना, ऐसे बाबा होते हैं, बबुल्ली हैं बाबा ना, सब ढोंगी रहते हैं, 85 मंत्र सीखे रहते हैं। वही तोहका बता देंगे कैसे है, वैसे है, कमर में दर्द है, ये सब बताएंगे और का बताएंगे? हाँ, बतिये तो सहिए कहत रहन का, कौनो गलत कहत रहन का? चला, तू भिच्छे उच्छे ऐसे आदमी न देव करा, जमान ठमान ना खाए। चला, खाना नहीं जा रहा, खाई। आदत से बात ये आया है। कुचुर कुचुर ना करा करा। रोज खुद गया हुआ एक रोज सारे ठेल के। का कही बाबू? हाँ। चला खाना खाए ले, बनाए ही। चला, अच्छा खाए के लेबे करब, देखत क्या है? एक दिने यहाँ वो नालायक हमर कबो देखाए पड़त है। देखत क्या सब साथ चड्डा होता है। आहन तो तोहरे बेटवा कि दूसरे कहेन? अरे नालायक है बेटवा तो का करे, पूतो निर्बंस है, पूतो निर्बंस। लायक पैदा करे होते, काहे नालायक पैदा करे? आहे अरे, कौन केहू जानता है? लायक होइहे कि नालायक होइहे, पैदा भए के बाद हो जात है। अच्छा। अरे दुल्हन। हाँ बाबू। रतिये दिना घुसा रहा था घरा में, तुहिन तनिक समझावा, चला जाए कतो चार पैसा कमाए, आखिर कैसे बीते, इतनी महंगाई बा, कैसे खर्चा अटे? का करी बाबू, जब हम उनका कुछ कही त हमका जैसे कुकुर चहेटत ही। नाहीं, कायदे से समझावा तुहूँ तो। का समझाई हम उनका, समझाए उमझाए ना पाउब। सारा दिन उड़ा खर खाए यहाँ तो कहे समझाए से सुनिए। अरे आवे तो तनी समझावा, डांटा फटकारा। अच्छा चला खानवा खाए ले, डांटा फटकारा बाद में। चला। चली, ये लकड़िए चीर ले। बच्चा। हाँ बाबा। भिक्षा दे बच्चा। चली इतना हट्टा कट्टा हा, और तू मांगे निकरि आया है, और कम से कम कमात्या, तोका कुछ मिले तो। बच्चा, जे जोगी होइ जात है, ओकर सात पुश्त तर जात है। हम एका मानित ओनित नाय। भिक्षवा दे बच्चा, हम चली दूसर दुआर। ए, इतना बहुत आवत रहत है। अरे ए बच्चा, हट्टा कट्टा अहा, ओ मांगे निकरि आया है। ए बच्चा, चल मारा श्राप दे दे भाई तोका। अच्छा, चल। दूसर दुआर देखा। चला बच्चा, ना दई। अरे राम हो, पन्ने सरवा जैसे बर्फ भा यार। ओहो, कब पधारे यहाँ भैया भर के। एका तो लागत है जैसे एकदम बर्फ होइ गया है। बच्चा। के है तू आज फाट पर? अरे बच्चा, भिक्षा मांगत ही बच्चा। अरे तो भिक्षा मांगत है, हाथ गोड़ तो तोहार सही सलामत है, हट्टा कट्टा देखात है एकदम। ठंडी में जवन आके हाथ गोड़ तो वैसे पाला भा है, तू आया है हियाँ भिक्षा मांगे, वैसे हाथ गोड़ ना काम करता है हमारे। दई दे बच्चा। आयो रे माँ। यार, कमाए लाए होइ गया है तो कमा ना, का भिक्षा ले? दू ठी गंजी है, चुराए है, वो ले, खोलाई ले। अरे बच्चा, गंजी ना, हम पिसान मांगत ही। अगर खाए वाली चीज लेत हो तो लइ ले, आलू बा, दू ठी गंजी बा, ले खुद बतावा। बच्चा, हम खाइन वाला चीज, हमका सीधा पिसान चाहिए। तो खाइन वाला चीज दे दे तो पसकाए वाला चीज ना देत ही, जानता है? नहीं बच्चा, हम सब भौरी लगाई थे। भौरी लगावत है? हाँ बच्चा, तो तोका कंडियो चाहिए। साँड़ अस त लइके इनका घूमत है। बाबा, साँड़ कहत है हमका। हाथ गोड़ ताजा, मरे हरामजादा। बच्चा, भिक्षवा दे दे, हम चली। बच्चा, तोहरे आटा चावल तो कहत हा। आटा चावल हमारे बा। आलू ये दे दे बच्चा। बाबा, हमरे दुइ आलू बची है, और आलू एक साथे तोका भाँटवो चाही। अरे बच्चा, भाँटा हमका न चाही। तो फिर कैसे बनउबे को चोखवा? बच्चा, हमका टमाटर चाही, हम चटनी से खाइ ली बच्चा। बाबा, टमाटर तो हमरे नाय बा। बच्चा, हमका टमाटर चाही। हमरे खाली दुइ आलू बा और भाँटा बा, बा। अच्छा बच्चा, जवन है तवने दे बच्चा। तो बाबा, हियाँ न मिल पाए, चला फिर देब तोहका अंते। कहाँ देबे? आए घरा चलबे तब देब, हियाँ तोहका सेमरिया में देब। चला बच्चा। बच्चा। हाँ बाबा। चली ओका झार देई कहे रहे। हाँ। ओका झरबे? हाँ, ओका झार देई। चलते बहुत नीक मेहरारू रही बाबा। चलते एक दाँव ओका देख लीत ने, जियरा में तसल्ली होइ गया समझो। ओका मेहरारू ज्यादा नीक लागत ही बच्चा। चला, चला। तो सब माजे धोवे के है, एका चली माज ओज लेई। बनवे जून होइ गया आती है। बच्चा। अरे बाबा, आइ गया? हाँ बच्चा, आइ गई। स्कूल से लौट गया है बाबा? हाँ बच्चा, आइ गई। बाबा। हाँ। जौन हुआ तबीजिया कहे रहे, फिर दई ओई दे। बच्ची, पहले चला झार देई, तब तबीज दे। कहाँ चली बाबा? घरा में बच्ची। आए बाबा, दुनिया मनई बहरे जा रहा, तू घरे में झरबे? अरे बच्चा, ई बहरे क काम ना आ बच्चा, ई अंदर क काम आ बच्ची, जहाँ केहू न देखे बच्ची, हुआँ क काम आटे। चला घरे में झार देई, तो तोहे लड़किया होइ जाए। चला ठीक है बाबा, कहा तहा तो ठीक है यार, चला ठीक है, चला। चला। कहाँ बाबा है? कहाँ चला? जाई झार दे। हमहू चला। नहीं बच्चा। नहीं। तू ही रहा बच्चा। नहीं बाबा, हमहू चला। नहीं, यहीं रुका, रुका बच्चा, हम झारे आवत है। ए सारे हमरे घर में कहाँ घुसा जाता है साधु संत? रह गया, एको डंडा उंडा हो तो बताई इनका साथ। हे, चला सारे हम आओ। ये हमारे पगलाइ गए है, घर में घुसेरे जात के है, अन्न काहे खाई? इहो पगलाइ गए है, रह गया तो। चली मुँह हाथ धो ली, बड़ा ठंडा पानी आया, चली खाना खाई। तो साँड़ अत्ती मचाए दे हैं सारे, खेते में लखत लखत जीव भी आ जाता है। कसो बाबा, कहाँ तू घरा में पेले जा? जात रहेन झारे। घरा में झारे जात रहेन? का भा बाबू, का भा? ये सब काय पकड़े यहाँ? ए, घरा में जात हाँ हिला। घर में का करे जात रहे हो? अरे दुआ तबीज करे। अरे घर में जावे दुआ तबीज करे? हाँ बच्चा। तू पागल हो गया, हमको पहले मारा है। ये आवा। ए भैया, मार, मार। ए भैया, कुछ कहाँ ना, तू सामने आया है, भिक्खा। उनका मारा, उनका भाई, पकड़, पकड़, पकड़। पकड़, पकड़। कुछ ना करे। अरे बच्चा। दुआ तबीज करे जाता है। अरे हो। ये घर में। जा बाबा, तू मरवावा, हम तोरे साथे ना मरवा पाउब। अरे हे, अरे कहाँ भागा? मारा इनका कस के, भाग गया। अरे राम हो। अरे राम हो। रुक जा, रुक जा, रुक जा, रुक जा, रुक जा, रुक जा, रुक जा। हाँ, हाँ, हाँ। अरे राम हो। अरे जी मारा भैया। ए, अब अरे राम हो। अरे राम हो। अरे राम, अब ना जावे। अब ना जावे। अरे, अरे जी मारा। अरे जी मारा भैया। ए भैया जी मारा। घर में का करे? घर में का करे? अब ना, अब ना। घर में का करे? घर में का करे? अब ना। उठ, उठ, उठ। बाबा तू बना है? बाबा बना है? बाबा। घर में हाँ, सारे। अरे अब ना, अब ना, गलती हुई गई। हाँ? अब गलती हुई गई। गलती हुई क्या? हाँ। हाँ? हाँ। अरे, हे, हे, मार, मार, मार। अरे राम। ए, ई का हो बाबू? ए, ओका हुआ, आ, चला। आ, चला या कि साया, हमें देखा था, ए, नावड़ा वाला। सारे, ई तो छिनरा रहा। देखा सारे के मेहरारू साया पहिर के टहरत है सारे। ए, बाबा मोर। अरे, दिमाग ना आया है? घर में जात के झरवावे तू। इनहू के दुई डंडा लगावा, सही हो निकल, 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 जल्दी, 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 जल्दी। घर में घुसे रह जात। भागा, नहीं तो जरकस दे भाई। दिमाग ना है को पैसे, मेहरारू जहाँ रहा ना कटाए ले इनके। घर में घुसे रह जात, यहाँ चोर छिनार के सारे। सही कहा, कहा, मेहरारू के नाक ना हो तो मैला खाए ले। अब का? इनके एको पैसे दिमाग ना है। ए, बोरिवा हो। धरा सारे। सब धरे घरे में का। आवा दे कुबड़ी मिली है, ले बाबू तोका काम दे। हाँ, ले। जान बची लाखों पावे, लैट कूद भी घर को आए। इस तरह हम ना मार खाए पाउब। आयो रे माँ। का भा बाबा? अरे सरवाई बल भे पेलेन। अरे राम हो, बहुत मारे यहाँ सरवाई। जौन जौन मार मारे हैं। जानता है बाबा, तू पेलवावा, हम तोरे साथे ना पेलवा पाउब। का भा बच्चा? हम तोरे साथे ना पेलवा पाउब, हम ई अब कह ना पाउब तोरे साथे। अब चलाई हम चले अब। जहाँ जहाँ मारे यहाँ के एकदम कल्लात बा, भभात बा एकदम। अरे राम हो, हे भगवान, हे मालिक, जय हमारी दुख दूर किहा, बहुत पिरात बा। अरे राम हो।